के जाई दाल, चावल, रोटी, सब्जी पूरा बनावे? जाते खिचड़ी बना दे, काम खतम हो जाई। हो जीजी, का बनावत हो? खिचड़ी बनावत हई। सुबह में उठे में देरी हो गल, तो के ओतना करे जाए पूरा दाल, चावल, रोटी, सब्जी बनावे, ए लिए खिचड़ी बनावत हई। खिचड़िया बना के सबके जल्दी से खियाई देब। जिंदगी भर खाली खिचड़िए खात रहबू। कहू ना जीजी, जैसे तू मोट हऊ, वैसे तोहार बुद्धियो मोट ह। देखत हऊ कि नवरात्रि चलत बा, त एमन आपन कुछ दिमाग लगइबू कि नाही? ए, त नवरात्रि चलत बा, त एमन हम का करी? जौन करे के होई कुल सास करिहा, बहुत करे के होई त हम तन सु हाथ उठ बटा देब, और का करब? से अधिक हम कुछ ना कर सकत। ये तो कहत ही दीदी कि जैसे तू मोट हऊ, ऐसे तोहार बुद्धियो मोट ह। नवरात्रि चलत बा, उपवास उपवास करबू कि नाही? अरे ललका, तू तो जनबे करत हऊ, हमसे उपवास उपवास ना रह जाला, हम भूखन ना रह पाई। ए जीजी, उपवास रहबू तो बढ़िया बढ़िया खाए के मिली, नाही तो तू जिंदगी भी खिचड़िए खात रहबू। सच में ललकी, अच्छा अच्छा खाए के मिली? हाँ जीजी, ऐसे अपने सास से कहबू कि हमके फल फूल चाही, तो कहिया कि पैसा ना ह। कहबू कि हम उपवास हई, तो बहुते फल फूल लिहइहाँ। वैसे का का आई रे ललकी? अरे जीजी, हमार बूढ़ा तो उपवास में बहुते कुछ लेके आवेनी। सेव, संतरा, केला, अनार, अमरूद, साबूदाना। अरे जीजी, बहुते मजा आवेला उपवास में खाए में। जी हिचकिचा ना, अभी देर ना भइल, जाके अब्बे बूढ़ा से कह दा कि हम उपवास रहब। अरे ललकी, जात ही अब्बे बूढ़ा से कहब, यही बहाने हमके कितना खाए के मिली, शरीरिया तनी और अच्छा बन जाई। अम्मा, तू तो जानती हो कि नवरात्र चलत बा। तो नवरात्र चलत है तो एमा जाने वाली कौन सा बात है दुल्हन? तो हम ई कहल चाहत हई अम्मा कि अब की नवरात्र के उपवास हमहू रहब। ए बिटिया, माई, तनी बहरवा देख त कि सूरज पूरब से निकले कि ताए पश्चिम से त ना निकलल है ना? चारों तरफ बदरी है, ना दिखाई। कब्बो एक लोटा जल ना चढ़ाएलू भगवान के, आज कैसे उपवास रहबू? तो बहुत अच्छा है, ये तो बहुत खुशी की बात है, लेकिन सोचे की बात ई है कि कब्बो जे भगवान के एक लोटा जल ना चढ़ावत, वो उपवास के कैसे सोच सकत है? ये बात सुन के तो बहुत हैरानी होत है, बतिया तो हमसे पचते नहीं खे। का है अम्मा ना कि रतिया हम सपना देख ले रहनी, अब सपना का बात तो कहल ना जात है, तो यही लिए हम कहत हैं कि हमहू उपवास रहब। अब उपवास ना रहेलू तो कैसे उपवास रहबू? अरे अम्मा, ससुरा में भले ना उपवास रहे, पर नैहरे में तो बहुते उपवास रहत रहनी। हफ्ता में तीन-तीन दिन उपवास रह जाई। तीन-तीन दिन उपवास रह जात रहलू भौजी? ऐसे तीन-तीन दिन उपवास रह जात रहलू भौजी? ए बहिनी, जे खाए के ना अटत रहे, ते उपवास रह जाई। दुलहिन, जब रह जइबू त रहिया नवरात्रि का उपवास। एक बात बता देत हई अम्मा, ऐसे तो कुछ हमरे गला से उतरे नाही, तो हमसे बहुते कुल फल फूल चाही खाए के। अम्मा, हम बताउ देत हई कि ई नवरात्रि के उपवास रहे खातिर, खाए खातिर का का चाही। ढेर कुछ ना चाही, बस उहे सेव, संतरा, केला, काजू, पिस्ता, बादाम, साबूदाना, ऐसे ही कुल चाही अम्मा। ठीक है दुलहिन, उ तू नहियो कहतू तब्बो हम ले अइती। बस इहे सुन के हमके बहुत खुशी होत है कि हमार पतोह त उपवास करी उपवास। अरे ललका का बुद्धिया त कामे आ गइल, जौन कब्बो ना खाए के मिले, उ अब खाए के मिली। जय हो हमार दुर्गा शेरा वाली मैया, ऐसे ही कृपा बरसावल करिहा। तावा आज नवरात्रि है, हम अपने बूढ़ा से कहले रहनी कि तनी फल मंगवा दा, हम उपवास रहब। जानत हू बहिनी लोगन का मंगवैले हई? दूगो अंगूर, एगो सेव, एगो केला, एगो अमरूद। इतनी से का होई? उ त अब्बे खा लेनी। अब तोहने लोग बतावा, दिनवा भर कैसे हम उपवास रही? हमार पेटवा में त बहुत तेज तेज से चूहा कुदत बा। ललका त हमें फंसाई देई। उ त ललका कहत रहनी कि तोहार बूढ़ा एक दौरा फल फूल मंगवा दिहा, लेकिन यहाँ का भइल? दूगो अंगूर, एगो सेव, एगो केला, एगो अमरूद। उहो सबसे कम दाम वाला, बहुते छोट छोट मंगवाई हैं देख के। हाँ हई बूढ़ा, आवा तब उनसे हम कहत हई कि तनी फल मंगवा दा खाए के, त दूगो अंगूर, एगो सेव, एगो केला, एगो अमरूद मंगवा देहलू। ये खा के रहब? उपवास में और का खइबू? का करबू? दिन भर खाते रहबू का? अरे सबेरे, दुपहरिया, साँझे तीनी बार त खाइल जात है। बूढ़ा नहीं त दूगो अंगूर, एगो सेव, एगो केला, एगो संतरा दे के अउरी एमे तीन टाइम के बाँट देहनी, तीन बार खाइल जात है। अम्मा, खाना हो गइल त हम खा के काम पर जाई। हम ना खाना खात ही त खाना तू कैसे खइबो? छोटकी, तो उपवास हम हई कि तू? अरे खातिर उपवास हई। कुल मेहरारू रहेनी उपवास। मेहरारू जैसन त हमार माइयो बा, इहो तो उपवास हई। तो ढेर बड़ियार हई, तब्बो अच्छा से भूखी हई। बेटा, खाना खा के काम पर जा तू। ए बूढ़ा, अपने बेटवा से तो कह देलू खाए के। जनले रहती कि उपवास में बस इतना ही खाए के मिली, तो हम उपवास ही ना कइले रहती। अच्छा मोटको, तो तू खाए खातिर उपवास रहलू ह, ई तो हम जनबे ना कइनी। ई ह आजकल के पतोह का हाल। के मन में भक्ति ना बा, खाली खाए खातिर उपवास करेनी।